का बे? का बेचत है तै? भैया, दियाली बेचत है। तै दियाली बेचत है, दियाली खान बेचबे सारे ने कि तोरे नियत में कितना खोट भरा बा, देखत है का बरबरात है इतना देर से। भैया, आप जबान संभाल बात करें, हम ऊ झाड़ू मारा सारे, भाग जाबे बहनिया से। हम ये दियाली और दतुला बेचे जो बना है, हिजड़ा है ससुर नहीं। साला दिवाली का आई जात है, मेहररुआ कहिए चला घर के साफ सफाई कइला, ऑफिस काम रहा जो छोड़ द्या, ऑफिस ना जा। और करवा चौथ रहे, एक दिन आरती उतरी है जौन बाटे, आरती उतरी है। अरे, ई का बाटे? मेरे प्यारे खैटर जी। अरे राम, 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 राम। ई तो खजाना क पत्र नाय लागत बा, ई तो लागत है प्रेम पत्र या का। होए न होए, खैटर भैया की कलाकारी आटे जौन है। अब चलती भौजी के बुलाउबे। ए भौजी, भौजी हो, ए भौजी। हाँ देवरू, हाँ। ए भौजी, हाँ हूँ न करा, जितना जल्दी हो सके उतना जल्दी आवा, भैया कारस्तानी पकड़ लेहे है आज। का? कारस्तानी पकड़ ले भैया, रुक जा, हम अउते ही। अरे कहाँ, कहाँ कारस्तानी पकड़िस, कुछ हुआ तो नहीं? अरे भौजी, हमरे कारस्तानी ना पकड़े बा, या भैया कारस्तानी पकड़ ले, ई देखत या। का देवरू, तुहू मजाक करे, उ तो कागज पकड़े यहाँ। ना भौजी, ना, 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 एका कागज ना समझा, ई लव लेटर आ, का पढ़ा पहिले तू। का देवरू, तोहरे शरम ना लागत बा, हमका लव लेटर देत हा? का भैया सुन के का कहिहैं? भैया का कहिहैं? भैया जैसे दीपावली में चुरवा कूटा जात ना, वैसे बहन कूटा जाइहैं। हना लेकर पढ़ा, लव लेटर आ। देख ले, सौतिन राखे यहाँ। अरे मोरे खैटर, जौने दिन तहार शादी भरई ही, वह दिन हम खाना ना खाए रहे। ये मन कहत रहा जहर खाई के मर जाई। अरे मोरे माया, अबे तो आज बताई थे इनकर। अब मजा आए, वह दिन भैया से कहे रहे, 200 रुपया दे दे, कपड़ा खरीदब, ला दे। अब भैया भौजी में लड़ाई होए, मजा आए, खूब मजा आए, जल्दी बाहर है हम तो। हे देवी माई, अब की ऐसन कृपा कई दा, हजारपति से हम लाखपति बन जाई, 50 पैसा लड्डू लाइ तोरे दरबार में चढ़ाई, लाइक मुकेश अंबानी के अपने घरे में बर्तन मजाई हम। जय दुर्गा माई। चल धन्नो, धंधा पे। ए ले जतोली आइ गे बाबा घंटोली, ओके जल ले ले जतोली आइ गे, लुट गए, लुट गए, ले ले, ले ले, 40 में, 40 में, कल ना लेबा, 50 में हो जाए परसों। ले ले, ऑफर के फायदा उठा ले जाओ ना, कल घाटे में हो जाबे। ले जतोली, ले जतोली, लुट गए, लुट गए, बर्बाद हो गए, ले जतोली, ले। दिन भे कमा, एक, दुई, तीन, अरे राम, 150 रुपल्ली में का होए, अटुल्ली झटुल्ली साड़ी न होए साला, एकदम परेशान ही, का बताई। चला देखा का होता है। अरे का जानी कौन कमी रही ही, जौन दूसरे के लव लेटर देत हन। दे लव लेटर, जौन माता जी के अगरबत्ती चढ़त है ना, ओकर डाल देब इनके नकिया में। और नारियलवा धमुड़वा में फोड़ देब इनकरे। काहे परेशान आवे तो ये। दीपावली आई गया है, अब पापा के परी जितना बाटी सब उड़ उड़ जलवा साफ करिए घर का। अरे पानी लाओ तो, सुनात ना बा, लाओ पानी। पानी? आज यस पानी ला देब ना, याद ही करबे तू, आवत है। पानी दे तो। पानी है ना, ले पिया, पिया पानी। ये कौन मजाक है? मजाक? मजाक करता ही। अरे पैसा ना चाही, पैसा बा हमरे लगे। पैसा ना देत ही का, देखा का हुआ? ई का बाटे तू? पोथी पत्रा निकारे बाटू। अरे चिरई, गोली, गट्टा, चिउरा, ई सब लावे के रहल, हमका वैसे बताइ देतू, का पोथी पत्रा बनाए हा? मेरे प्यारे खैटर। अरे यार, एकर लवली दीन रही, एकर बर्जियो पर रखे रहे, कहाँ पाई गई? का भा, याद आइस कुछ? का चीज है पढ़्या? हाँ, हाँ, पढ़ ली। 4 किलो चूरा लावे का है, 10 किलो चिरई लावे का है और जतोला लावे का है, दो ठे लड़कियन का खेले के। पढ़ ली, कौन दिक्कत नहीं है। उठत कहाँ, बैठा। एका लवली दीन है, पढ़ा निक के, लव लेटर आटई। अरे तोहार दिमाग खराब है, ओमे चिरई, गोली, गट्टा, ई सब लिखा बा। के तोका पट्टा पढ़ाए बा? जे पकड़ा जात है ना, ऐसे बहाना पढ़ावत है। हियाँ लावा ओकर चिट्ठी तो हमका। ढेर बहाना ना पढ़ावा कर। एक बात और सुन ले, अगर तोका हमरे साथे रहे के होए ना, तो ढंग से रहे। एक ठी दीपावली की साड़ी पहिने के बा, अटोला पटोला वाली साड़ी लेके आया का, बता देत ही तोका। आवा हियाँ साफ सफाई कराओ, राजा के नाईं बैठे ना रहा। अरे आवत ही, आवत ही, जाई, चला जाई, चोरी पकड़ी है, नहीं तो बेलना बेलना पड़े। अरे साफ कई दीन ही, हमारे यहाँ जलो वलो एकदम साफ हो गया है। साफ बा, जौन बचा बा ओका अब तोका साफ करे के बाटे। अरे काहे ना साफ करब, साफ तो करबे करब। अरे कामे कर रहे, हमारे मन इहे लागत, मेहरारू तो हमारे अकेले परेशान होए, तोहरे मारे हम जल्दी भागिए कामे पर। अरे मधुमक्खो के जौन ही छत्तो लाग रहन, का होई गया? अरे ओका नोच के बहाय दीन, और का करी? अरे तू नोच के बहाय दिहो। खैर मधुमक्खी से कम थोड़ो बाटू। कुछ कहत हा का? नहीं, नहीं, कुछ कहत नहीं है। चल के सफाई कराओ, कल मेहमान आई है, दीपावली है। अच्छा एक बात कही? हाँ। ना पढ़ाई में, हाँ। ना इश्क में। अच्छा। जौन दर्द है दीपावली की सफाई में। काम करे के पड़े, ढेर बतूनी आवत है। चला दीपावली के सामान कुछ याद करे है, लिखे के बनाए भुलाई जाबे। चला। चला। जय हो बाबा घंटोली। अब एकरे आगे हम एको कदम न बढ़ाई जा पाए, काहे कि इतना घाम बाटे। दियलिया आज हमारे इतना बिचाई गया, इतना बिचाई गया कि हमने लड़का बच्चा खातिर 1 रुपये टाफी ना ले जा सके। चलते ही आराम करब, फिर बाद में जाबे। 150 सामान के लिस्ट बनाए ही, अबे 50 सामान भुलान ही, याद करके उहो लिख देबे। तब तक तोहका जोन लायक बा, ओकर ला याद करके लिख लिया। अरे, 150 सामान के लिस्ट बनाए हा, अबे तू 50 सामान भुलानो बाटू और हमारे पूरा सामान अबे बचो बा। अरे और का, पूजा उजा के सामान सब मिलाए के इतना भा बाटे, तोहार बतावा का लिखे के बा? बोला बोला, सबसे पहले तोहार का लिखे के बा? हमारे सबसे पहले लिखा कर्जा लेक बा। त्योहार आइस ना, तोहार कर्जे कर्जे, कर्जे कर्जा, दिन भर कर्जा, ये जिंदगी भर कर्जा ही लेब्या तू। और कुछ लिखे के बा? ना, और कुछ ना लिखे का है। हाँ। अब की कर्जा का हो तोका हम बताई थी, तोरे भैया जौन बाटे व्हाट्सएप पे हमरे जौन डब्बा भेजत हैं मिठाई के, कतौ कौनो चीज के, कह दो अब की मिठाई के डब्बा ना भेजिए। अच्छा। हम उनके लगे आपन गूगल पे के स्कैनर भेज देब। हाँ। और वो हमरे कहे पैसा भेज देइहें और हम जाए दुकानी से मिठाई खरीद के खाए लेब, हमरे आत्मा का आहत न करिहें। समझ में आई ये उनके का होत है? ये तो जब से दीपावली आए बा, 3 दिन से हम मोबाइल से परेशान है। इतना दिया और बाती भेज देता, हाँ, मोबाइलिया चार्ज में लगाई थी, मोबाइलिया में से तेल निकले लागत है। अरे भगवान हो, 4 बज गया। अरे बड़ी लेट हो गई। अब के हम राकेट ना छुड़ाऊ। अरे काहे का? अरे अगली बरिया छुड़ाए रहे, जाए के सूरज से टकराई गया। हाँ, हाँ, फिर का भा? फिर हमार पिटाई बहुत भय। के पीटिस? सूरज के मम्मी पीटी। का सहुरे ई सब है, पीटे जाबे करब्या। जब देखा तबे चिल्लात रही। होए, आइगे बाबा घंटोली लइके आपन जतोली, लइ ले, लइ ले, 40 मा। अरे लुट गए, लुट गए, बर्बाद हो गए, लुट गए, ओ, लुट गए। का हुआ भैया, 40 रुपए में बेचत हा, लुट गया, बर्बाद हो गया। ई दियलिया थोड़े बचा बा, लइ लेना, जियान 50 रुपया मिले। तोरे खातिर 30 रुपया में बाटे। ऑफर चलत बा ना। ले जतोला ले, दिवाली ले, घंटी घंटी है, बाज रही, बहुत बढ़िया बाजत बे, लइ ले, लड़का बच्चा खेलत कहीं रोइहे ना। का बे? का बेचत है तै? भैया दियाली बेचत है। तै दियाली बेचत है, दियाली खान बेचबे सारे ने कि तोरे नियत में कितना खोट भरा बा, देखत है का बरबरात है इतना देर से। भैया आपन जबान संभाल बात करे, हम ऊ झाड़ू मारा सारे भाग जाबे बहिनिया से। हम ये दियाली और जतोला बेचे जो बना है, हिजड़ा ऐसा सुन नहीं। औकात में रह के बात करे बाबा, घंटोली से केहू आँख मिला के औकात नाहीं ना। अरे भैया, तू बेचा, हम बेचे के ताई ना मना करे है, लेकिन तू काफी देर से जब से बेचे आया है, देखा तो ई बात सड़ुआई नहीं आटे। तू हमार सड़ुआइनी कानी का फुसलियावत रहे, तबे हम गुस्सा में निकरे है। फुसलियावत ना, उनका दियाली देत रहे है। रुका, अपने भैया बुलाई लेके आवत है। जा, जा बुलाई लावा। भैया, एक मिला दियली बेचे आए बाटे, जतोला दियली उली सब देत बाटे। उ सड़ुआइनिया से कानी का नाप सनाप बोलत बाटे, हमसे झगड़ो करत बा। चला देखा ओकर बिगड़ा तो। भैया, ये यार ढेर टर्रात बस, देख लिया का। जाए दे, जाए दे, कौनो बात ना, लड़किया जाते। जाते ही भैया, मारो सारे खून दे भी। अरे जा तू राजू नहीं के। का बेचत हो? दियली बेचत है, इनका समझा लेकिन इन्हें उठा के पटक देब। अरे जाए दे राजू नहीं के, लड़किया है, बेचत है, बेचत, जाए दे, उगनवादी है। का जाए दी? साले ने बार बार समझा, समझ ना तो मार भगत या। दियली फीली सब यहीं रखवा ले भाई, एक्को न जाए, समझा, बैठ। का का चाहिए, जौन कुछ चाहिए हम लेके आओ, तू अंदर जा, जा, दिखा बे का लाए हैं। प्रेम से समझाओ तो समझ ना आवत, दिखाओ। या बा भैया, ले दियाली ले ले। का करब दिवाली राजू? काहे दियाली न मनउबा का? का करब दीपावली मनाई के? हमार फुलझड़ी नाराज ही है हमसे। फुलझड़ी तो नाराज ही है, चला हमसे मिलाए दे, हम खुश कई देब। बेटवा तोहका सोचत है कब्बे से मारी न, लेकिन अब तू मारा ही न जाब्या। हले एक इधर जा, हट। अब तू हियाँ खाली हाथ जाब्या। हियाँ, हियाँ, हियाँ। चल, जा, भाग, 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 भाग। अबहीं यही तोहका फर्रे उठाई मारब। चला जाए इज्जत से मुझे। साला।